कंगा। बहुत दूरी चलावत ही, मार पसीना है गर्मी में। तनी रुक के सुस्ता ली, जुड़वनिया होइ गया है। कांपत यह साइकिलिया हमार का। अरे 70-80 किलोमीटर चलाए के आए गए अपने गोड़वा से हम। धंधा पानी एकदम बेकार होइ गया है, का बताई, लॉकडाउन की वजह से। 70 किलोमीटर अपन साइकिलिया ही चलाए के आए हैं, का बताई एकदम सब। कस हो? हाँ भैया, का हाल है? नमस्कार, का हाल है? ठीक है भैया। कहाँ टहरत है गुरु? यही पेड़वा के नीचे जौन आए तहीं छहात ही। अच्छा, आवत आप फेरी से का? फेरी से आवत ही का? हाँ, हाँ। बहुत घाम बहुत है ना? बहुत घाम है। नहीं, कहीं दम मार लिया करा। हाँ, भाई, तहीं जहाँ जहाँ पेड़वा दिखात है, 70-80 किलोमीटर चलाए ली थी, तो तहीं छहाए ली थी। हाँ, तो का नहीं, नहीं छहाए लिया करा। हाँ। और बढ़िया है? अब का बताई, हाँ, बढ़िया है। काहे इतना मुँह बिचकावत है? कुछ बात यह है का? का करी भाई, बहुत हैरान होइ गया ही। देखत तो हा, 70-80 किलोमीटर साइकिल चलाए के आए भाई फेरी से। बिकात धंधा पानी आहे नहीं। और केहू अपरिचित मनई जौन है, उस तरह जे काम चिन्हत उन्हत है, उनका दे देता ही। और दूसरे गाँव भाई जाए के डरो लागत है, कोरोना वोरोना होइ जाए मान लिया, या हमहिन के भाव दूसरे के छुई ली। हाँ, और दुकानिया हुआँ खोले रहे है, आज से वहू बंद होइ गया। काहे, का भा? सुने नहीं का? नहीं। अरे, बड़ी बड़ी बल्ली बांध दे यहाँ भा, सील कर दे यहाँ पूरा, ये चौराहा, वो चौराहा पूरा। कब? आज, आज भैया एकदम जान ला हैरानी है, पैसा वैसा है नहीं भाई। हाँ, वो नहीं, जालिम का जाना था, जालिम का। जालिम? हाँ। कहाँ के? अरे, यही झारा के अपने गौना के पिछवा नहीं रहते हैं? अच्छा, अच्छा, जौन अपने गौन, हाँ, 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 भौरा साइड का। हाँ, हाँ, हाँ। हाँ। उन्हें जालिम से हाँ, हाँ। हम उधार ले पैसा। अच्छा। 20,000 रुपया। हाँ। हाँ, वो 20% के ब्याज पे। अरे राम रे। हम सोचे हैं कि जौन है चलब यही राखी की दुकान लगाए लेब अब की। हाँ, अब राखी वाखी अपन मंगाए के अपन बेच ओच के कमाए ले, कमाए ले। दे दे। हाँ भैया, सही है। और अब ससुरी जौन है यही आके सील होइ गवा। अब दुकानों नहीं दे सकता हूँ मैं। अब हमार लोटिया गए डूब। अब यही सोचत ही चली गाँव गाँव फेरी करी। अब का करी, बहुत हैरानी है। पैसवा का जानी कहाँ से हमरे पास आए, कहाँ से दे, बहुत हैरान है। दिमाग कुछ काम नहीं करता है। यही छाहे में हम कहते हैं जौन है छहा ली। आप चलो ठीक है, का बताइए। नहीं, ऐसे ठीक है। और बाकी सब बढ़िया है? अब का बढ़िया है, कोरोना में देखत तो हा, का बढ़िया है, का बताई। अब कोरोना तो देखत हा, हावी हवे है। हाँ। एका तो का करबे अब? अब बताओ। हमका लागत है पूरा साल ना जाए अब। हमहू लागत है जाए ना। ई साल जौन है, अब लइके जाए। हाँ, सही कहा था। ई लॉकडाउन हटे उटे ना का? अबे का हटे, अब तो देखत है मरीजे रोज बढ़त है। हाँ। कतहूँ केहू माने के तैयारे नहीं है, सब देखत है। सड़क देख ले तो जौन है जनाए पड़ता है कि ऐसे तांता लाग है। कहूँ केहू रुकत है। का आवत है बार बार? लॉकडाउन में तो मोदी जी लगवावत ही, और के लगवाए? अच्छा, अच्छा।